रौनक जी, तू सोवत है, तोहार माई बाबू हमरे साथ बहुत गलत किया। रौनक जी, हे रौनक जी, रौनक जी, हे रौनक जी। हम तोहे कहत रहे, तू हमें छोड़ के जिन जा, मगर तू हमार बात नाहीं माना ना। तोर माई तोर सच्चा था रे। हमरे संग बहुत गलत किहे। हे रौनक जी, हे रौनक जी, हमें मार डालल गल। हमके जहाँ बोलता वहाँ बजा के सब्जी लगा के तन के डाले। हे रौनक जी, रौनक जी। रौनक बोलत है, कहाँ हइन माई, कहाँ हइन हमरे सितारा, कहाँ हइन? हाँ माई, कहत हई ना, उनकरे बारे में बहुत खराब सपना देखे माई। हम आज आवत हई बम्बई से माई। माई नाही, हम बात ना मानत तोहार सबके। हाँ माई, हम बहुत खराब सपना देखे आज। हमार मन नाय लागत माई, हम आज गाड़ी पकड़ब, चाहे कुछ भी होइ जाए माई, हमार मन नाय लागत माई। नाई माई, हम बहुत खराब सपना देखे। नाई माई, हम आज गाड़ी पकड़ब। हाँ माई, चाहे कुछ भी होइ जाए, हम आज घरे आउब माई। हाँ, ठीक बा माई, रखत हई, हम आवत हई घरे, आज गाड़ी पकड़ब। हाँ माई, ठीक बा। बुधरी रे! अरे बुधरी! बाप रे, कहाँ गई बा? नाहीं सुनत है, कहाँ है रे? यहाँ आओ। चल, यहाँ आओ, यहाँ आओ। ये बाप रे, इतना खराब जड़ात बाटे। अरे रे, कैसे रौनकवा पता चल गया, आवत आते घरे। अरे राम हो। हमको जानी कैसे पता चल गया। तू ही तो बताए होबो, तोर चाउर गिरात भरे के मोर हाथ पे बोरी। नहीं रे, उ कहत आटे माई, हम बहुत खराब सपना देखे। हम कहे, "बेटवा, तू ही रहा, मत आवा।" लेकिन उ सुनत नाय बा है। इ तो हमरे ठंडी में लगत, अब हम जियब उयब ना। कहिए रे माई, ठंडी पड़ गया, वही लगे, घुसल सब हो गया। पता नहीं रे, उ कहत है कि माई, हम बहुत खराब सपना देखे। कहाँ है सितारा हमार? हमार मन नाय लगत आटे, हम आई, वैसे ही कहत रहा। हम कहे, "भैया रे, रुका रहो, अबे मत आवत है।" जानत है, कमाई धमाई नाय बा सही से, पैसा कौड़ी लगत है, लेकिन कहत नाहीं हम आवत है, गाड़ी चाहे पकड़ ले हो, बिटिया हो। मुँह से कही दे, कही दूँ। अरे माई, हम बताई का कही दे, कहे भैया, बता दे कि हमार बात बतलात रहा थी, हमें संग लगे उठनी बैठी है ना। हमनी कहाँ चली गई? हमनी कहाँ खाना पीना ना बनाई, बर्तन उर्तन ना लगे, तीनों रात ऐसे बाहर, ऐसे इतना घर में से निकले, 12 बजे रात निकले, निकले, हम घरे अभी आए ना है। फोन हमसे लगा के ना, नंबर ब्लॉक कर दिए हैं। ना माई? ऐसे तब अब तो भैया जब आएंगे तो भाई के मारे के रोवत भागते भागे पता हाँ, कह दे, तोहई यस नाहीं बताए रहे, नाहीं तो हम कहे, "हमार बेटौना वहाँ कुछ कह धई ले, तब का करबे हम?" यही नाते उन्हें कुछ नाहीं बतावत बा। हाँ, चल, चल। जानू, आइए तो हम उन्हें समझा ले। कहते जाए देता, उ हर हर के छोड़ता हो के हम चलत दूसर बियाह सियाह कराए देबे। आवत हम समझाए लेबे। लेकिन तू कुछ बताओ मत, पता लगी तोहई लियाई ली, ये सामान दे है, तू लगू बतावे। हम बताए। हाँ, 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 चलो, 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 चलो। चलो, चलो, देखा ओकर घर वर जौन हो, ओकर साफ उफ कर दे, ओकर कपड़ा उपड़ा साफ उफ कर के रख दे। हाँ, चलो, चलो, घरे में ठंडी लगाता। अच्छे बरतू कौड़ा उड़त है, ठंडी बहुत लगाता। इतना टेंशन हो गया बा भाई। आयत कैसे का हो, तो बहुत जरा हो। माई, माई, हाँ। कहाँ सितारा, कहाँ है माई? अरे बेटवा, ओकरे बारे में मत पूछा। तू अपन, तू प्रेम से आया, खा नहा, बढ़िया से रहा बा, बस। टेंशन मत ला कौनो चीज के। कहाँ है माई? हम बहुत खराब सपना देखे माई, बोलाओ देख लेंगे ओका। का करबा बेटवा, ओके देख के, उ तोहरे साथे नाय रहबे रही ना। मतलब माई, हम समझ नाय पाए। अरे बेटवा, का बताई, अरे बुधरी आओ रे, भैया के अपने पानी खाना लियाओ, कुछ खाए बेटवा, बताओ अच्छी तो। नाय माई, पहले हम देखा सितारा कहाँ है माई, तब हम पानी लाने पे अब। अरे माई, का रे? ए बुधरी, अरे बुधरी, हो माई? जो मोदरी भैया। ए मोदरी, तो चुप मार रे। चुप रे, काहे रोवत है रोज ही? ए मोदरी, भैया, तोका बिना हम मजे कपड़ा लिया ही ना। अरे भैया, का करब कपड़ा? बहुत कपड़ा तोका भी लिया ही, तो चुप मारे रहो मोदरी। का रे माई, काहे रोवत रहे, हम समझ ना पावत है। चुप रे मोदरिया रे बेटवा। का माई? चुप माई, हम बतावत है भैया के कुछ बताई ना पाई। जाना भैया, हाँ। भौजी बहुत गलत करी ना हमरा संग। का कीन भौजी? का रे माई, कुछ बोलती का रे तू? भौजी नकिया कटाई दे। अरे ए मोदरी, हे माई, का भ रे? का बताई? कौने रोवत है, बताओगी? भौजी घर छोड़ के भाग गई। का? भौजी छोड़ के भाग गई माई। भौजी छोड़ के भाग गई माई, मतलब हम ना छोड़ पाए। हे मोदरी, तू चुप मार रे। चुप रे मोदरी, खाए पिए जाए दे सबसे। का माई? अपन दूसरे से बतियात बतियात रहीन, भाग गईन बेटवा हो। सितारवा माई भाग गई, सितारा भाग गई। हाँ। लेकिन माई, ऐसन तो ना रहीन सितारा। का बताई बेटवा, हम सब ना जाने। तब से कौनो कामो न कर, न हमरा संग लगे बैठ है। और लंबा लंबा रात दिना रतिया पता नहीं कैसे बतला, जब कहीं कैसे बतला, तो कहाँ तारे भैया से। एक दिन रात को उठिन, कवाड़ी खोल के पता नहीं कहाँ गए, तब बस फोन हमसे लगाए तो फोनवा ना उठाइए, मैं घरे। का रे माई? देखा था हमारा ऐसा शरीर में, कैसे बताइए हम तो। माई भाग गई, कुछ पता ना कहाँ गई। नहीं, और नहीं चक्कर में चच्चा गए नहीं, अरे अबे चच्चा नहीं आए नहीं। चच्चा ओका हेरे गया है? हाँ, आज चच्चा 3 रोज हो गया हेरत है। अरे। बिना खाए पिए। ए माई। माई, हम लेकिन बहुत खराब गई, तब सपनवा ऐसा नहीं का? यहाँ लगा तुम्हें बेटवा। Thanks for watching. Video पसंद है तो इसे लाइक कीजिए, दोस्तों के साथ शेयर कीजिए। जाने चल, हम तोहार बियाह सियाह दूसर कइ दे, टेंशन मत ला। जब उन्हें तोहार ना टेंशन मत, तू काहे उनका टेंशन लेत है? लेकिन माई, हमका विश्वास ना होता कि भाग गई हूँ, ऐसा ना रही ना। जाना माई, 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 माई के गोद तोड़ डाले रहे। हम देखा था बेटा, अरे माई। लाठी सहारे हम डोली थे भैया, ऐसे बैठी रही थे। मोदरी से सही कहा थे, हमार कसम से सही बात है। तो अपन कसम खाए कहा थे, हम सही कहा थे। अरे माई। तो के अपने बहिनी के ऊपर नहीं विश्वास बा? भाई, बहिनी माई के ऊपर ना विश्वास बा, बेटवा, तो कौनो बात ही नहीं बा। नहीं माई, हमका विश्वास बा, वो भाग होए। लेकिन वैसे नाहीं रही, लेकिन भाग गई, कैसे विश्वास करी माई, कबो वैसे नाहीं रही हूँ। टेंशन मत ले बेटा। हमारे हाथ दे दे, कुल कटे दिए हमारा। ये हाथ कटे पर वही मारे रही। और का झगड़ा करे रहे। का रे माई, हमका जाते ही मानू इतना खराब होई कि तुहन बताए काहे ना है? हम कहे बेटवा ना दूर है, तुहन बताई टेंशन लेबा, कुछ कर लेबा तब का करबे बेटवा, यही ना तो ना कुछ बताए। देख माई, बोदरी का हाथ है मार देब। हाँ। तोहन काहे ना बताए, लेकिन माई, बबनवा हमरे लगे करत, लेकिन काहे हम बहुत ठीक है, कौनो ऐसन बात ना रही माई। का करबा बेटवा, वैसे रहिन तब ठीक से कहत रहिन ना। चला टेंशन मत ले, चला तू उठा, चला नहाए ओहाए ला, फ्रेश हो जा, खाना चला पीना भैया, खा। चला घरे में। चला घरे में उठा। माई। चला भैया। चला उठा। माई, लेकिन हमका अच्छा ना लागत माई। चच्चा कहाँ हैं, हेरे गए? हाँ, यहीं आ जावत है। हमें बहुत ठंडी लगत बेटवा हो, ठंडी लगत, डोल नाय पावत है, ऐसे ऐसे भाई। तो सही कहा था, इन्हें भाग गए। तो का तुम्हें लगत हम झूठ बोला? तो है इतना पाल पोस कितना बड़ा करे, हम तुम्हें बिना झूठ बोला है? नाई माई, महतारी बाप झूठ तो नाई बोलते। तब चला उठा। लेकिन माई पता नाई काहे हमरे विश्वास ना होत, बोदरी सही में विश्वास ना होत, ऐसा लागत जना कहूँ गई ना है। सही भैया, भाग। चल तो बैग लाई चल, पहले खाए नहाए है पानी, चला चला उठा, चला घरे में। घर हम चली? हाँ, चला नहा खा, चला चल मार के। अरे माई।